मोर बड़की जिज्जी, नींद नाहीं लागत बा। चुप रहते दखिनहिया, का रतिया भर पर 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 करे हैं, न सूती न सूते दी। और जानतिया कि सुबह उठ के चाह पकौड़ी बनावे के बा, तबो नाहीं सूततिया, परपरातिया है नहीं के। उहे सूत के उठिया हमारे जिज्जी, दिन जुनिया न चाह मिली न नाश्ता मिली। काहे ललका जिज्जी ई मेर बोली बोलत हऊ? मने इतना झटे पटे हम चाह नाश्ता बना के दीला, कहत बाटू नाय बना के देती। का करबू दखिनहा जब इहो नाय बनाइबू? बहरो कमवा कह दीते करे के, तोरे महामाई रहे ने हर जगह माई पकड़ लेती। कहत है ललका जिज्जी हमसे फालतू भर बोलू ना, हाँ बताए देता है। ये हमारे जिज्जी ओका मिनहा कह दे कि हमसे बोले ना, जब हमार ओकर पटरी नाय खा तो अलगवा रहे वैसे, जहाँ सूती बस सूती रहे, हमसे ना टिपिर टिपिर बोले। अरे दुई अक्षर पढ़ लिख ले हैं का? कलेक्टर के माई बनी है, कलेक्टर वाली बात आवत है इनके। का तुन्हने जब देखा तब लड़ते, जब देखा तब झगड़ते रहा लाए। का बताए, तुन्हने के चक्कर में हमार नींद बर्बाद हो जाला। ये हमारे जिज्जी, हम कुछ बोले ली है, बीच में मुँह तो टिपकत है, टिप से, मैं हम कुछ बोले नहीं सुनू है। हाँ ललका जिज्जी, तू कहाँ बोले लू? बोले नाई लू, डसे लू, तू डसे लू, जगरे डस लेबू ना, तकर लहर नाई मिलत है। कहा थे अब दोनों मिली चुप हो जाए, दोनों मिली अपन मुँह बंद कर ले, और ना तो हम उठ के चले जाए से। हाँ नहीं क्या, हाँ, सूते ना दिया थे, दिन भर काम करो और रात के दोनों भतार काटो लोग सूते ना दिया थे। का करबू मोर बड़की जिज्जी, ये हमार सुरतिया देखता है। मने इतना फुर्सत से भगवान हमें गढ़ के बना है, उहे बड़की जिज्जी दखिनहिया ना देख के हम जर जाली जर। ये ललकी, कौनो तोरे से खराब नाय भगवान हमार चेहरा बनौले हैं, ठीक? वो सांवर है लेकिन गढ़नदार है, और गढ़नदार है या प्लस सांवर है तो दिल वाला भी है, ठीक बा? तोरे से नीक ना हमार फेस कटिंग या वहाँ, ते तो खाली गोरहर बे है ना, लेकिन तोरे गढ़न नाय बा। हम देख कितना गढ़नदार है, ब्यूटीफुल हमार गढ़न बा चेहरा के। ये हमारे बड़की जिज्जी, तू बतावा सबसे बढ़िया के नीक लागल हमके दखिनहा? सही बता रे ललकी दखिनहिया, सबसे ज्यादा के नीक लागल? सबसे नीक तो हम लागिला, हमार रूप गढ़न चेहरा पूरा शरीर ना भगवान बड़ा फुर्सत से बनौले बाड़े, वही के नाते हम भगवान के पूजवा करीला। केतना मनई तो हमरे याद में जियत होइहैं, जब से हमारे झिनकुआ का बप्पा के साथे हमारे बियाह होई गए। ये तो हमार बड़की जिज्जी अगले परेशान रहती हैं अपन तसला स्पेट लइके। ना फैसला करे कह दे ना तो ये बड़का फैसला कह दी। मोटकी भैंसिया गदहिया नीक होतू ना तो और सबके भुजावतू। ये तो कहा भगवान तुम्हें नीक नहीं बनाए हैं, ढोले से बनाए हैं। कहूँ भी कौनो चीज होए, बात होए तो कहीं हम ही सबसे नीक है, हम ही सबसे गढ़नदार है, हम ही सबसे ब्यूटीफुल है। हे कुलिन, हमें सूते दे, हमसे बोलौनी टलौनी ना करे, ठीक बाटे? अब के लिए बोले तो झोंटवा उखाड़ उखाड़ मारम, हाँ, नहीं चुपचाप मार के सो भर जायू। भौजी, ये तीनों भौजी, ललकी भौजी, ये दखिनहिया, ये बड़की भौजी, ये, अरे ददई हो, उठा, ये कुल भी लागत बात तोहरे नहीं रह जाबो। आज तोहरे सबका मौत निश्चित लिखा बरे दादा हो। ये भौजी, ललकी भौजी, ये दखिनहिया भौजी, बड़की भौजी, उठ रिया कुल मिला उठ। अरे दादा रे, यस कुल मिला सूता फिर की जुमस नाई खातिन, बोलवैया चाहे बोलत बोलत मर जात, उनके कौनो फिकर नाई बाटे। ये मोटकी भौजी, मोटकी भौजी, ये भैंसिया गदही का उन नहीं सुनते आटी। ये ललकी, ये गोरहर की भौजी, जुल्फैया, ये ललका, ये दखिनहिया, ये दखिनही भौजी, ये। का बे, का बे झुमरी बच्ची, काहे, काहे अपना गला फाड़ फाड़ के चिल्लात हो? का बे झुमरी बच्ची, का बे? अरे काहे अपना चिल्लात, कौनो बात होत होई का? कौनो घटना घट गई का नाते रिश्तेदारी में? आए बताओ ई। अरे भौजी लोग, पहले बड़की भौजी जगह तोरे से बड़की भौजी के। अरे दादा हो ना तो बड़ा, बड़ा अनर्थ हो जाए, बहुते बड़ा अनर्थ हो जाए। अरे हमरा झुमरी बच्ची भइल का है, भइल का है, कुछ बतैबू? अरे खुल के कुछ बतैबू का भइल है, इतना हड़बड़ाइल बाटू? का रे नंदिया, का इतना शोर शराबा लगाए हो, सूते के बाद नाई होत बाटे? अरे तनी भागत यहाँ से, हाँ, इतना बढ़िया नींद लाग रहा, हरा हरा भरा भरा सपना देखत रहा, कब खाए के मिलत रहा। अब मारू आए के एकदम रंग में भंग मिला देलू, जा नंदियो जा। अरे जा भौजी लोग जा, तोहरा सबका कुछ समझ में ना आवत बा। अरे, अरे छपरा वाला, छपरा वाला पूरा पुलियवा खुल गया, एकदम गौवा बाढ़े बाढ़ है तलो तल। पूरे गौवा में पानी पानी है गया, एकदम पूरा घरा घरा भर गया। अरे बाप, अब का हुई? अरे हमार ददई रे ददई, अरे हमार अम्मा हो, अरे हमार नंदिया, अब का हुई? ए, अरे हमार नंदिया, रुक जा, रुक जा, रुक जा, जाए घर में से बक्सा उक्सा ले आई तो। अरे जाए घर में से गहना गुरियवा निकाल लाई, ना तो कैसे ओढ़ा पहिनब रे मोरे ददई को, हमार गहना भी खोइया बर्बाद हो जाई, बह जाई। अरे हमार झुमरी नंदिया, तुहें पहिले नाई बतावे के रहा, पहिले नाई बतावे के रहा, हैं? माने कुल सर सामान धई लेहे हुए, पूरी सब्जी कुल चीज के व्यवस्था बना के धई लेहे हुए थे। अरे या भौजैया भतरा काट लोग, हमें पता है कि छपरा वाला पुलिया खुल जाए तो बाढ़ आ जाए पूरा गौवा में, हमें पता रहा। सन मारे चला को है चला ना, तो हम तो जात है, हाँ, अपन बैग वैग लेके, तोहरा सब ही धसा चाहे मारा चाहे बूड़ा। अरे हमार नंदिया, ई तो बड़ा अचानक होई गया। देखा, देखा, बूनी की एक झांग नाई परत बाटे, एकदम सूखा परा बा, लेकिन बाढ़ आ गई रे दादा, अब का होई, हमरे सब कैसे बचब रे बपई? अच्छा, ये हमारी झुमरी नंदिया, रुका, अपने अम्मा को लगा लगे फोनवा कइके बतुआइ ली, हमरे अम्मा के मुँह लाग बाटे सुबेरे सुबेरवा। पता नहीं फिर बतुआ के मिली, जियब की मुअब हमार नंदिया, ला बतुआइ ली अम्मा से अपने। अरे ये ललकी देखने, उ कुल बतिया छोड़, तोहन जौन बसिया रोटिया सब्जिया भातवा पूरा गठिया ले, और खाए वाला जितना सर सामान बा कुल भर ले, गहना गुरिया छोड़े ना है, खाए वाला गहना गुरिया और कपड़ा लत्ता इतना चीज छोड़े ना है। चल कोई मैं जल्दी जल्दी भर वर ले और जल्दी जल्दी भाग के चल उचसवा कोरियन रे ददई, चल जल्दी। देखत हो भैया बाबू लोग, ऐसे भौजाई केहू घरे होइहैं? हऊ ललकी के, ललकी तो अपने माई से बतुआए के परी बाटे। और हई एनहन दोनों मिले के तो पेटवे भागत जात बा, ढिढ़वे भागत जात बा, कुल गठिया लिपस्टिकिए पिस्टिकिए भाग जात बा, गहना गुरियवे। भैया लोग, अब हम जात हई, यहाँ कनाई गए हैं, जब गठिया उठिया ली है तब अइहैं, हम तो जात हई। ये रहो तो ना, हम जात हई। अरे, अरे, हमारी झुमरी नंदिया कहाँ, कहाँ जाते अपने तीन भौजाइन के छोड़ के हमारी झुमरी नंदिया? अरे हमार नंदिया, अरे हमार नंदिया, ले ले चला, ले ले चला, बस बक्सवा लोड कर लिए अपने मुड़वा पाए। यहाँ तो पूरा पर्दार आग खपड़ाला बैठ गए, लेकिन हमरे बड़की जिज्जी के नाय पता चलत बा, कब हमार बड़की जिज्जी बहवत रह गई रे दादा। अरे दादा, अरे दादा, हम तो जाने ही भीड़ भीड़ के हमार बड़की जिज्जी बैठी हुई है, लेकिन हमार बड़की जिज्जी ये नहीं है। अरे बनवारी भैया, जा देखा हमार बड़की जिज्जी कहाँ गई हो, मरी कहूँ बह वही तो नहीं गई रे दादा। अरे ललका, हम कैसे जाइब इतना बाढ़ है, मने हम बुड़ उड़ जाब कि नाई, इतना पातर छीतर है, बुड़ जाब। अब मटकी थोड़ी ना बुड़े, इतना भैंसी से मोट के बाटे, उ नाई बुड़ी उड़ी। अरे हमरे दादा, ओ दादा, ई का होई गे हमरे गौआ में? के का नजरिया लाग गे रे मोरी अम्मा? अरे हमारे झिनकुआ के बापा, हम आई गई, हमें बचाए ले हमारे झिनकुआ के बापा। अरे ललकी देखनहिया बचाए ले रे, हमें बचाए ले। अरे ये हमार नंदिया बचाए ले रे दादा, ई रे बापा, ई। अरे हमरे दादा रे दादा, ये अचानक में कैसे हमरे गौआ में बढ़िया ही बुढ़वा आइल रे बापा, ई। आहा, अब का होई रे मोरी ये मैया? अरे हमारे झुमरी नंदिया, ई त बड़की जिज्जी खपड़ाला अब चढ़िए त खपड़ावे चरमराए जाई हो, टूट उट जाई है कि रहे के ठिकाना बा, इहो नाई रही है दादा, अब कहाँ जा भाग के टूट जाई जब। अरे ददई हो, यहाँ अपन जान बचावे पहाड़ बा, ऊपर से देखत हो बड़की जिज्जी दू दू बक्सा लइके भागत है रे मोरी मैया। अरे ये देखनहिया, बड़की जिज्जी के ना बोल रे दादा, बड़की जिज्जी नाई रही है तो हमरे सब कैसे रहब रे बपई? रही तो सब रही, नाई तो केहू नाई रही। अरे देखनहिया, बड़की जिज्जी क हथवा पकड़ ले, पकड़ के खींच बहिनी, पकड़ के खींच जल्दी। का रे मोटकनवा, इतना देर काहे लगाए देहे रे? तोरे संग रे सब आग लड़का बच्चा सब जनी आके बैठ गए, तै कहाँ धस गए रहे रे मोटकी, तै कहाँ धस गए रहे, हाँ? अरे का करी हमारे झिनकुआ के बापा, उहे बसियवा रोटिया सब्जिया हेरत रहन, कहाँ लैली गठियाइल रे मोरे बपई। पता ना अब काल ही कितना दिन के बाद जल पानी अन्न मिले रे हमार बपई रे बपई। आहा। अरे हमारे जिज्जी, हम तो बसियवा कुचियवा खनवा लइके बैठी है। हमारे जिज्जी देखा, आओ हमारे जिज्जी आओ। कहो हमारे झिनकुआ के बापा, तो हमारी याद ना आई है, हमारी चिंता ना आई है कि हमरे झिनकुआ के अम्मा ना आई मिलती है। जय ही अल्लाह, हमारे झिनकुआ के अम्मा कहाँ बा रे हमारे झिनकुआ के बापा? हम तो तनिका भर ना आए मुहाता रे हमार ददई। अगर कहूँ बही बुहाई गे होए तो का करता रे बपई रे ददई। अरे आओ हमार बड़की जिज्जी आओ, देखना है का तो पकड़ ले हमारे जिज्जी आओ, जल्दी ऊपर आ रे मोरी मैया, नहीं तो बहता बड़ा पिया जाई हमारे जिज्जी, बही बहुआ जाबू रे बपई। अब कहा बच्चा लोग, कैसे गुजारा होई? अरे मानत है एकाग जून के खाना पीना लई लेहलू। हमरे पतोहियन के दिमकवा बड़ा तेज चलत ह रे दादा। अरे हमरे झिनकुआ के पापा, हमरे भूख के मारे रहाइस नाई बा, अब कैसे हमार गुजरवा होई हो हमारे झिनकुआ के पापा? अरे ददई रे, हम तो जल्दी बल्दी में अपन मोबाइलिया भुलाई हैं रे बपई। बुद्धि उद्धि तो हइये नाई बा, राशन पाती आही नाई बा, इन्हें मोबाइलिया भागा जात बाटे। अरे ये हमार बच्चा लोग अब कौनो चीज के सहारा ना करे, जितना ला है उतना आराम से खाए पी ले। अब यह पानी के सहारा बा बच्चा लोग, पानी पी पी जिए के परी दादा। अरे हमार ददई हो, यह खपड़लवा पर धुपवा में कैसे रह बढ़ियावा में ये मोरे बपई। लागत बा ज्यादा दिन जियब नाई रे दादा। अरे ललका, चिंता ना करा, मोदी तो कुछ न कुछ करबे करिहैं, हेलीकॉप्टर से खाना पीना तो भेजवइबे करिहैं। हाँ, हाँ, बनवरिया दहजरे के पुतवा, तुहसे मोदी जी बतवान रहले ना कि हम खाना भेजब तोहरे घर भर के खाते, पूरा गांव भर खाते। अरे हमार बपई रे मैया, घुड़ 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 चुअत बा रे बपई, चुआ कूदत बा पेटवा में भुखिया के मारे। अब का करी रे बपई? अरे जा हमार बड़की जिज्जी, तोहरे यह बतिया पर रोई की हँसी? कैसे खान कुछ दिन गुजारा करे बारी हमार बड़की जिज्जी, जब तक कि पनिया नाय सुखाए गउआ माई के, तब तक त यहीं ऊपर रहे के परी, ना तो बड़की जिज्जी निचवा जाबू तो बही वही जाबू, डूब के मर वर जाबू हमारे जिज्जी। तो हेलो दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो कैसा था? अगर वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें। और हाँ दोस्तों, मेरा वीडियो ज़्यादा से ज़्यादा हित नात रिश्तेदार में शेयर करें दोस्तों के पास। अगर चैनल पर नए हैं तो चैनल को जाके सब्सक्राइब करें और बेल आइकन वाला घंटी जरूर प्रेस कर लेना।